सगरी जतनिया गइले कहि के हारी हम, सड़वा लई जात्या, सड़वा लई जात्या बाबा ट्रक में भरि के, सड़वा लई जात्या बाबा ट्रक में भरि के। ए खूंटा गड़ाए, तार बन्हवाए, सारी जतनिया गइले कई के हारि गए। सड़वा लई जात्या बाबा ट्रक में भरि के, सड़वा लई जात्या। का हो रामू? ए रामू। का भा? बोला। अरे, का? तिलवा लउते तो। अच्छा। लाओ। अब मौसम चेंज होत है भैया, अब गर्मी पड़त है, गर्मी पड़े लागे, पियास लागत है। अब हमरे घरे के मनई ऐसे हैं कि उनके कुछ समझे में ना आवत, बिना मांगे कुछ देबे लेब ना करते हैं। मांगे के परत, अब अवस्था ढल गया ना कि वो सुनते न हबे ना है। ले बाबू, इहे एक ठी रहा। ई का बा रे, ले आए हैं, हैं? अरे, तुहन तो कहा तिलवा। अरे, इतना पड़ोकी होई गया, तोरे अच्छो दिमाग सहूर है कि ना? तुहन तो कहा तिलवा। कहो, तोका पिलवा कहे है? हाँ। सर। पिलवा कहे, बैरंठा सुनतो ना है? तिलवा। तोका सुनात ना है? ये डंडवा तोहरे कानवा में डाल दी, भाई, तोहरा कानवा खोल जाए। तेज ना बोले के चाही। मजा इतने तेज बोले, हमार पूरी मशीन हड़हड़ाई गए। और तोहरे समझाई में ना है, तोहरे कानवा में चाप दी डंडवा, नहीं तोहका सुना लागे। तनी देर होई गे, अब एक लेके लौटे हैं तो पिलवा लेके आवत हैं। इन्हन का पढ़ाई लिखाई सब बेकार या व्यर्थ है। सब हमार नाव मारत, हमार टीम बोर देत हैं, मिलाए देत हैं। हमारे ये सब एक इहे सहूर रहे तो पिलवा लावे तो एक जने कहे जा तिलवा लावत, पिलवा लेके लौटी ही। एक जनी कानी कहाँ घूमत, यहाँ इम्तहान नेचकान है इंटर के, उनका पता ही ना आया है, उन्हों कहूँ घूमत होइहैं, चली देखी तो अब वहीं उनका लठियउबो करब। अपने मन के काम जौन सब करती हैं, हमारे यहाँ हमारे ना बोल रहे हैं। अरे, खाना वाना खाओ। खाए भाई हम। हम कहे देखी तोहार फोन वोन ना आवत बा आज, हमहिन लगाए दी। और भले यहाँ। चला ठीक है। या देखा, इनका बुजरो हियाँ करे समुआ। का बाबू? समझे में ना आवत रे, ये का करती है? कुछु ना है। का भा है? बोले का? जब तोहसे एक ठी कापी ना खुलत है, तो बुढ़ाई जा है, तो पेट खराब हो जाए, धोती कैसे खोलबे? धोती खोले, तू आगे खोले, अब खोलबे, खोलेगा। करे इंटर के ले, खुल गए। हाँ, खुल गए। इंटर के इम्तहान होता है, तब इसे घूमत रहती है। खुल गए? हाँ। तो खुल गए तो का करी? खुल गए तो एका खोल के हम एका कहा, एका पढ़बे, लिखबे, तो का में लिखबे, एका पढ़बे? अब इंटर के इम्तहान नेचकान है, तोरे समझे में कुछ आवत ना। आ तू हियाँ मोबाइल देखत ये है। नाही। घूमत ये है इतना। अब की अगर फेल भाऊ ना, तो जैसे उनके, उनहु ऐसे पढ़े में बहुत तेज रही, जौन एक जनी बाटी। पढ़े में बहुत लीचर रही, तो फेल होइ गई, तो उनके बियाह कइ दिन ना, तो तोहरो अब फेल भाऊ ना, तोहरो बियाह कइ देबे। रख के निकवासे हेर्या। का रे? का? लड़किया। अच्छा, लड़किया। लड़किया बारे बहुत यहाँ पढ़े लिखे के ना, लड़किया इनका बहुत निकवास है। अरे यार, तो झाड़ू भी। चला। मूछ या तो बाटे, वही में देखत है, उजर का, उजर का परसा करीबा छोड़े जात है। आवत बा। सुना हमका। क से कबूतर। इंटर में बाटी, हमका कबूतर पढ़ावत यहाँ। पहिले ले बाबू। अब भैया तू इतनी देर कहाँ रहा? अब एक लौटी यहाँ लाई के नहीं? टाइम लागत, चला गए कुछ काम से दूसर ना, घुर घुर उनको पानी पियावे के रहा। अच्छा, अच्छा। हम कहे, उन्हों पिया दी, तो तुहूँ पिया दी। तू सब खाबे का? खाए जा हम तो। खा। ते खाबे रे? नाही। अरे खाना वाना खा रे तू। चल। हाँ, संझक के हम खाते हैं खाना। बहुत नीक है। ठीक है। बहुत बढ़िया बात है। अच्छा बाबू, कुकुरे की जीभी में अमृत होत है। हाँ, हाँ, सही पूछा। तो तोहार किस्मत बहुत सही है आज। अरे का भा? काहे को? असल में पनिया भरे गए, कुकुरिया जुठार दी से। खिलौना भी। तो पूरी झूठ खियावत यहाँ तू हमका। हाँ, अब ये बैठी, इनका पढ़ाई लिखाई सहूर है, कुछ ना है, कुकुरी के जूठ खिया जाए जने यहाँ, तैयो हमार नाव बोरे यहाँ। मारे हम तो कहे कि पढ़ लिख ले जाबे, हमार नाव रोशन होए, और तू सब मारे यहाँ नाश कइ देहा, कहो कुकुरी जुठारा खियावत है, हाँ, सहूर है, पैसा के ना, जा, अब खाबे ना करा, ले जाए छेड़ी गोरू दे दे। अरे तो अमृत रहत, तुम रहत है। अमृत रहत है। तोहरे जिभिया पे अमृत होई के जान ले। अरे भैया, तू सब एकदम मारे है, जीव एकदम जुआए दे यार, अमृत रहा। ना खाता भी? नहीं। दे दी तो। बतावा ले, बिना नहाए धोए हम पानी ना पी, तो हमका कुकुरी जुठारा लागे, सब खियाए देत हैं। मारे यहाँ जय जनी, यहाँ एको जने हमारे एकदम काम का ना आए हैं, सब मारे हैं नाश के हैं यहाँ। बांध दी तो। और तू ही खड़ी रहबो, जाए के नहीं कार बार देखा। ये कहीं धई देत ही। धई दे ही। तब ले पढ़ा। जा। इतने हो जे ढकेल के बहाई दी। तो कहे हम पढ़े लिखे ना, तुम सब पढ़ाई लिखाई को। हाँ। सब इन्हें के पाती साती लाइक they, दे, दे, खाएं। अब कुछ करब उरब ना, हमका रमेश तो कुछ ना कहते, हमन के ज्यादा बढ़ाए रहा था कामे में। हम जाते हैं मैच खेले। अपन बहुत जा, वही पार भवे है, जा, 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 केहू हमार सुनत है, केहू एको बात केहू सुनत है? जा, वही पार भा, अपन करा जवन मन का है। जा, हमहू चलत ही कहूँ। जा, एक जने किताब उताब हियाँ धइ चली गए हैं।